निकल। 5 साल से इलाहाबाद में तैयारी करवाए, 10 साल से यहीं बैठ के खियावत है इनका, जवान है कि हम अपने पेंशन से इनका तो इनका, इनके मेहरारू खियावा और इनके लड़किया खियावा, बेरोजगार का आदमी के यहाँ के। अरे बाबू, एक और वैकेंसी निकले वाली बा रेलवे के ना। हाँ, हाँ, हाँ। वैकेंसी निकले, भाग सारे ऐसे। जाए तुहे कमाए के अपन रहा, खा, अब लड़के जियावा। कहत रहली चार पैसा कमा तबे इज्जत होई घर में। अरे तोहरे के रही। रो दहिजरा नाती, तोहरे में रहब न, जात ही नैहरे। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे रुक जो रे गोलुआ मम्मी। नदी गाड़ू, हम 1 मिनट न रुकब। अरे रुक जो रे। ये भगवान, क्या जुल्म है। अरे आवा भौजी, आवा, आवा, आवा। हाँ भैया, रुका रहा। अरे माँ के, कहाँ जाबू? ए भैया, जौनपुर। बैठा। अरे हे बाबूजी, ए, हाँ, हमार गाड़ी खड़ी, चला हमारे में बैठा। ए, काहे तोहरे काम बैठी? हाँ? अरे हम कब से नंबर लगाए खड़ा है, पागल है का? पगलई है ना, इतनी चिक्कन मुक्कन भौजाई, कबाड़ा में बैठे, आ देखा नई गाड़ी है अतुल कंपनी की। अरे चल भौजी हमरे बैठे। सारे नहीं ते मेहरारू हमार छीना झपटी तोनन करत है पागल सारे। ए भैया हम बैठावत है, बैठ भौजी। रुको जरा, सबर करो। अरे तू कहाँ जात है आ? चलो हर सर का आई हूँ। तुहाँ के अकेले ना बाबू निकाले हैं, हमहू घरे में से निकाले हैं। बात तो सही है। चला यार भैया ड्राइवर। अभी मजा आएगा ना भिड़ू। तू हमरे पीछे पीछे आल बाटा, सोचत है हम रुक जाब? हम रुकब ना गोलू के पापा, इतना जान ला। अच्छा। हमहू ससुरारी रहब। ठीक है। हाँ, तो हमरे नैहरे चलबा, चढ़ के खाबा का वहीं, हाँ? का यार भैया, तू सब बड़ा झगड़ा करता है, काहे के यार? ए भैया, एनहू कतौ काम धंधा धरवाई देता। अच्छा। चला एनहू के ये रिक्शवा देवाई दे, कमाए 1000 रुपये रोज। क्या बात है सर। 1000 रुपया एक दिन के? हाँ। अरे गोलू पापा, तब तो ठीक बाटे। हे भैया, कितने तक मिल जाए रिक्शवा? अरे कुछ पैसा धरे यहू। हाँ भैया, LIC तोड़ाए बाटी, 50,000 रखे है। ठीक है। तब तो ठीक है बाटे। चला। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। आवा। भैया नमस्ते। नमस्ते भैया। भैया, एनहू के एक ही रिक्शा चाहत बा। अच्छा। हाँ साहब, जैसे इनके दे हैं ना, एकदम वैसे सेम टू सेम। ठीक है। हाँ साहेब, इनकरे वाली गाड़ी में बहुत बढ़िया गद्दी बा। समझ गया। हाँ, हाँ, मजा बहुत आई। अच्छा, अच्छा, चला आवा दिखाई रिक्शा, आवा। चल। आओ भैया, जौने में आप बैठ के आए ना, उहे है ई रिक्शा। हाँ, हाँ भैया, देखत है, उहे सेम टू सेम। भैया, ई गाड़ी एकर खासियत हो कि ई एक दाएं चार्ज करबे, 4 घंटा में चार्ज हो जाए। हाँ। और ई 200 किलोमीटर जाए गाड़ी। 200? 200 किलोमीटर। और एमन 50 की स्पीड में। और सबसे बड़ी बात कि एमन दुई बैटरी लाग, वो दोनों सूखी बैटरी लगी। क्या बात है सर। ऐसन ऑटो, अबहिन एकरे टक्कर के ऑटो कौनो बटबे ना। ये बात है। भैया, ए पर कौनो ऑफर भी बा? ऑफर ये समय दीपावली, धनतेरस, नवरात्र, तीनों का ऑफर चलत बा। का का भैया? भैया, एमन पहिला पुरस्कार इलेक्ट्रॉनिक वाली स्कूटी बा। हाँ। दूसरका पुरस्कार LED TV बा। अच्छा, कूपन? बड़की वाली, हाँ, कूपन के हो। हाँ। और तीसरका पुरस्कार जौन बाटे, उ मिक्सर मशीन के हो। और हर 10 गाड़ी जैसे बिकियात हईन, 10 जनी बैठाए के लकी ड्रा होइ जाए। और फाइनल जौन एक सबकर निश्चित उपहार बाटे, उ तो सबका मिलबे करे। कहत रहे, हमरे पास ना ई पूरा गड़िया खरीदे के पैसा नाई ने, केतना कम दे दे, हम महीना महीना दिहे जाब। भैया, आप खाली केतना पैसा आप रखे हैं? 50,000। 50,000 हम तोहसे न लेबा। और बतावा, हम चाहे खाली 30,000 रुपया। क्या बात है सर। बस 30,000 में? 30,000 दे, 20,000 अपने लगे रखा आप। क्या बात है सर। चला भैया, चला। चला। रुको जरा, सबर करो। ले पर्ची, पैसा जमा करा, गाड़ी निकलवाई देत हई, लइके जा घरे, टाइम टाइम से किस्त जमा होवे के चाहे। हे दे पैसा दे रे। हेलो साहब। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। चला भैया, बहुत बहुत धन्यवाद आपके। हम तो कहते भैया, अगर केहू के रिक्शा चाहत हो हमरे जैसे, मात्र 30,000 डाउन पेमेंट दे के भैया आवा सर्वेश्वरी ऑटोमोटिव एजेंसी, भैया LIC के सामने, जौनपुर नईगंज में। देर ना करा भैया, अगर नाई समझ में आवा तो ऊपर स्क्रीन में नंबर दे हई और कॉल कैले भैया, पूरी जानकारी दे देही। तो हम मलकिनिया के साथे जात है भैया, रिक्शा चलाऊ। और अब हम बेरोजगार नहीं रह गए, अब का होइ गए, रोजगार वाला। तो चला भैया, बहुत बहुत धन्यवाद सर। चलो ठीक भैया, धन्यवाद। ए, गाड़ी निकाल दो। चल, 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 चल।